ये बस ससुरी कहीं कुछ ना कुछ भवे रहत है। स्टार्टे नहीं होत। स्टार्टे नहीं होत। बेटी चोद के। का बा, पूछते दे अमन। ए, बाबू, एमन पता नहीं कान का स्टार्टे नहीं होत। जब लोडे लोग खराब करे रहबू, लेहे रात रहबू, जहाँ देखा हूँ वहीं तो खराब ना होए। तो कहाँ रोज तू नहीं चलावत है? तब हम चलावत है। जैसे हुआ ठेतारी तीन लग जात नहीं, ठेतारी तीन लग जात है, तो खराब ना होए। तो का करी? जा, एता बनवा के आवा। कहाँ ले जाई? वही गांधी नगर में। अच्छा। और सुना, बनवावे जाता है ना, हाँ। वैसे दोनों, वो नंताऊ वहाँ, हाँ। वो 10,000 रुपये उधार मांग लेके रहे। अच्छा। एक साल देर हो जा। हाँ। उनके 10,000 ले ले। उनके बेटो जो रोहित कहाँ का? हाँ, बस, बस। अच्छा, अच्छा। वो तो ले ले जाते, ठीक है। अच्छा। और ये तो सही बनवा के यार, कि नहीं जान ले। अच्छा। अब आप तो लेहा दिन, हाँ। ये तो सुबह दिन के जा। ठीक। ना, वो ले चली जाती। पैसा लेके आया उनसे। हाँ, ठीक। हाँ। बाबू, हमरे पैदल के टिटवा रहे थे। हम कहे मिस्त्री बुला दी तो यहाँ कहाँ अरे भैया? भैया। ये ननकऊ के हुआ का? ननकऊ दू जने क्या हो रहा भाई? हाँ। एक अमीर है, गरीब है। अरे यार, अमीर गरीब यार, एकरे गिर जाई। अबे बाबू यार, दू जने, एक जने के बताई, उनका नाम बता देहन कि उन्हें पैसा लेहे यहाँ। अरे बतावा, अमीर लेहे, गरीब लेहे तो बतौबा, नौना तो। अरे यार, ननकऊ बताए हैं। ननकऊ दू जने यहाँ भैया। अरे यार, अच्छा ई बतावा, हाँ। रोहित के नाम है के? रोहित को भैया नहीं पता है हमका। हाँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। अरे यार, का करी यार? साले तू। ये यार, रास्तवा कौन बताई, हम भुलाई गए, कौनी कौनी कहीं जाए का है। चला फिर आगे पूछब। अच्छा। आगे पूछे के पड़े। कान किसे बताइस लौंडवा यार। अरे बाप रे, हियाँ कुल घास घास जाम जात। घरे वाले ना हमरे जौन है, एको जने हियाँ आए के साफ सफाई नहीं कर पाउते। ई कह दी आए के टोटी पूरी, पानी पिए को सब जने आए अरे भैया। हाँ भैया, की है? ननकऊ घर कौन है? ननकऊ घर तो ई है यार, भैया, कौन? कौन है ननकऊ? हाँ, कौन वाले ननकऊ? हाँ? अमीर की गरीब? अमीर, अमीर। अमीर वाले हम ही नहीं। अच्छा। साले तू। बाबू हमरे पैसा ले रहा था। कौन बाबू भैया? हमरे बाबू। अरे कौन बाबू? तोहे बाबू तो हम जानित नहीं कौन। अरे हमरे बाबू। अरे ना मत बताओ बे यार, कौन बाबू? अरे तारे पिछवाड़े में तो दो निकल जाएगा। मलारे, अच्छा, जौन हुआ क्या? बहन पाल रहे हो बेटा। हाँ, हाँ, लेहे रहे भैया। कितना बताए यहाँ? 10,000 बताए हैं। हाँ, 10,000 तो लेहे रहे हैं। हाँ, ले, ले, ले भाई। उनका दे आवत रहे एक दिन, लेकिन अच्छा। आ नहीं पाया, बहुत बारिश हो गई। जा, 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 जा। वही दिन आवत रहे, बारिश होए लाग गया, रस्ता में आंधी तूफान बहुत आवत है, समय जानता है। हाँ। आंधी तूफान है बिना, या पूरा 10,000 यह है, ठीक है? हाँ, लो जा। तो 10,000 यह भैया, हाँ, उनका दे दे, हाँ, लेकिन। ठीक है? ठीक है। हाँ, वो भैया, हाँ, उनका देहे रहन, बहुत जरूरी काम रहन है। हाँ। हमरे पास पैसा नहीं रहन, लेकिन उनसे मांगे रहे यार। ठीक है, हम चलते हैं। ठीक है, हाँ। चला, चला। यार, घसिए फुसिए। बाबू। हाँ बे, तो आई ये लइते। हाँ, हाँ। लावा, एका बनवा ले, हाँ। हाँ, एका बनवा अब एका ले। चुपचाप खड़ू कर दे, ले नहीं जाता। हाँ। लावा। ये कहाँ फंस गया भाई मैं? ले बाबू, 5,000। चाहे 5,000 ले, 10,000 ले, 5,000 देवे, कहीं 5,000 ले रहे। लावा फोनवा तो उनका पूछी, फोनवा लगाते हैं। बाबू, फोनवा ना करा, या बा। तो ई कावा लेहे रहत है, कावा लेहे आई, काहे बेटी चोद के। ले। काहे दिन उठवावत यार? खर्चा देबे नहीं करते तो हम कहे। तो चोरी करबो तू, चोरी करबो तू, चोरी करबो। चल, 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 जल्दी, चल, एमा। चल, एमो, एमो करे यहाँ।